मालिक, मालिक। अरे साला, मजदूरो ना मिलते हैं, मिलत हैं जौन कहते हैं कहि दे, तो कहिहैं भैया हाँ साहेब 8 बजे आइ जाब, और साला अबे 9:30 बजे था, अबे तक देखाए ना परे। इतना काम बाकी है पूरा। ई ना है कि का कहते हैं, जल्दी जल्दी कहि के जितना दिहाड़ी है, दिहाड़ी लिया अपने घरे जाई ना, ई ना होइ सकत। साला कहब 8 बजे तो अइहैं 10 बजे। ई नियम बहुत खराब होइ गया है। मारा था एकदम से। मालिक। आइ गए बे? हाँ, बताओ मालिक, का कमवा है? ई देख, सामने जौन देखात बा ना, यही जगह गड्ढा खोदे का, पेड़ लगावे का है ना, बरसात हो गया ना, तो कम से कम एक, दो, तीन, चार, 40 गड्ढा खोदे का, कितनी देर में काम होइ जाए? 10 मिनट। अरे बाप रे! 10 मिनट में? कैसे, कैसे, कैसे? 40 गड्ढा। पैसा पर गड्ढा 500 ले। अगर तेका दिन के हिसाब से दी तो कितना देर लागे? 5000 एक दिन के। अच्छा। अरे साला, ते तो हमहू गरीब कइ देबे बे। और का? उतना ना, ना, 2000 में मानडोली करे को करा। बेरोजगारी। चला, कौनो दिक्कत ना ना। ठीक है? काम। चला फिर जा। कहाँ खोदे का है साहब? और एक टाइम का खाना फ्री रहे, ठीक है? अरे, कौनो दिक्कत, कहाँ खोदे का बता दे तो। सामने जौन देखाता, ठीक है? हाँ। और 40 गड्ढा खोदे का। हाँ, हाँ। और खोदा जल्दी, अबे 2 लीटर का ठंडा मंगा दे। अरे मालिक। अरे, अरे, कौनो बात ना, ना, अपने ताई मंगा दे 2 लीटर का ठंडा। अरे क्या करूं मैं इसका? मालिक माता। ए, गाली ना है। दे दे यार, तू के गिलास दे दे वही मन से। हाँ, तो इसके कहा करा? हाँ, जा, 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 करा काम करा। रुको जरा। एक गड्ढा खुद का और दूसर का खोद। सबर करो। मालिक, मालिक, ई बेटी चोद कहाँ निकल गई हियाँ? अरे, ई का चिल्लाता है? लेबरवा? अरे मालिक, मालिक, अरे मालिक। का बा बे? तेल। हाँ? तेल। हमारे जमीन में तेल। तेल? हाँ। अरे रुक, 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 रुक। फोन लगाई पहले। कहाँ फोन लगावा था मालिक? रुक, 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 रुक। हेलो, हाँ बिल्डर? इतनी खुशी। अरे यार, हाँ, पेट्रोल टंकी वाले बोलता ना? हाँ यार, हाँ, हमरे जमीन में तेल निकला यार। इतनी खुशी। हाँ, हम प्रधान बोलते, प्रधान। हाँ, कारिनपुर के यार, कारिनपुर के। जल्दी आओ, हमरे जमीन में तेल निकला। अच्छा, चला दिखाई मालिक। अरे रुका रहो, रुका रहो, दिखावे खावे वाली बात ना ना। अब डायरेक्ट अमीर होइ जाओ, हम तो लखपति होइ गए बे। ये सब तेरे कारण है, टेंशन ना ले। हम अब देबा। हाँ, नौकरिया तो हम मिले, टेंशन ना ले। हाँ, ठीक है, हाँ? मालिक। हाँ, आवत, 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 तू रुका रहो बे, 30,000 का। ये यार, मालिक आवत है इतना देर से। अरे आवत, आज जौन तेलवा खरीदा थे यार। अच्छा, वो नहीं है का? आओ का? या, या, कहाँ बा तेलवा? कहाँ बा तेलवा हो? तोरे जमीन में तेलवा बाटे? अरे हाँ भैया, हाँ, हमरे जमीन में, हमारे, चल, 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 दिखाई, चला, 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 तेलवा देख ले। अरे तेलवा ना देखा, पहले तो बताओ, तेलवा केकरे वजह से मिला? तेलवा यार, ये मजदूरों, हमरे मजदूरों का जस तेल मिला। अरे मजदूरों का हमारे टंकी में ले जाती है, का जिंदगी में हम फ्री में तेल देबे। फ्री में तेल देबा? हाँ। काहे का? अरे मालिक, पहले बतिया सुनबा, चल के तेलवा देख लो का। तेलवा? हाँ। अरे तेलवा देख ले, लेकिन पहले बतावा, उतना बड़ी हमार जमीन बाटे और ओमा कम से कम कानी कितना तेल होए, तू सिर्फ हमके का 10 ही लाख दे। अरे 10 लाख तुका एडवांस दे ही। हाँ। और का, अबे तू तेल देखावे, तुका और देबे हम पैसा। कितना देबा पैसा हमका? अरे तुका अबे 50 लाख और देबे। अरे यार, कम से कम इतना बड़ी हमारे 1 बीघा हम जमीन है, एमा पचासन करोड़ के का कहते तेल होए। अरे यार, ये सब कच्चा तेल है। कच्चा तेल है? और का, अबे हियां से जाए तो बहुत कंपनी में जाए। लेकिन तोरे टंकिया तो 120 रुपये लीटर। अरे यार, मेरे टंकिया जब आवत है, हाँ। तो बहुत कंपनी में छनाई होती है, जब साफ सफाई होती है, तो टंकिया इतना महंगा बिका है। अच्छा। अरे साहब, ओका छोड़ो, चलो पहले देख तो ला तेलवा। हाँ, चला, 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 फिर देखा, चला, चला। तेल दिखावा। चल देखा, चल, चल। खोद, खोद, खोद जल्दी से। अरे खोदा का है मालिक? हाँ। या देखा। अबे साले। अबे साला। सारे कब तेल दिखावते रे? हैं? कब से बोल रहे, सुन ला कौन तेला, कौन तेला। अरे साले, हाँ, पहले पैसा वापस करवा, पैसा। पैसा? और तू सारे हमें टंकी दिखाना पड़े, तुका पैसा देबा तब तुका तेल ना देब, ऊपर से मरबो करा सारे तू तो। और पैसा मैं वापस कर जल्दी। ठीक है, ठीक है भैया, जाओ वापस कर देते। पैसा पहले वापस कर, पैसा। भैया तो पहुँचा तू टंकिया तो हम तुरंत पैसा वापस कर देते हैं। देख, हम जाते हैं टंकी पहुँचे पहले पैसा आ जाएगी, हम गुंडा भेजब। यहाँ रे। का बा मालिक? तेरे जाति हरामी, पहले ना बता पाए कड़ू तेल रे। अरे पूरी बतिया सुने हा तू? पूरी बतिया सारे तेका कहा था रे कि बता, बता, लेकिन ते कहा था तेल मिला, तेल मिला बस। तेका ना कहा था कि कड़ू तेल मिला। हम तो कहे तेल मिला, तू कहे बस। हाँ। बस। बस। तेरे जाति हम तो सोचे, अरे वाह, करोड़पति होइ गए, राजा होइ गए। घरे? सारे आज के बाद दिखाए ना पड़े, बताए थे। अरे साला इतना बतिया तो लाग है, लेकिन झुराए झुराए जात सब बतिया में टोना लाग जात है। अब बनावत का आदमी कौन कलजुगा है साला, टोना लगा देते हैं। सोचत रहे मंडी लइ जाए क्या? बाबू का करता है लौकिया में? अबे देखा था ये कि का कहते लौकिया कौनो तोड़ लेत कि का कहते साला दादा। टोना लगा। ए दादा, अरे वो नहीं झरऊ घरे जाए के रहन हमका। अबे, ये तो हमरे नाम हुआ। हाँ बाबू, तो नाम लेता लड़का हो तो। हाँ, ये लागत है देखवारी फवारी वाला। हाँ, तो लगा था इधर। यही लेके घर का। अरे हाँ, तेरो तो देखवारियो करेगा रे। ले चल। अरे भैया, आवा, आवा, हमारे घर आ यार, आवा। अरे भैया, हमारे, आवा, चला, आवा। उतरा, उतरा। चला, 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 चला। चलो। घर तोरे आ दादा। आओ, आओ, भाई, घर हम आया, हम आया। हाँ, हाँ, खड़ी के, चलो, चलो। चलो, चलो। आवा तो। ये घर तोरे आ दादा? हाँ, हाँ, ये घर हमरे, बैठा, बैठा। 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 ए बेटवा, जल्दी जा, फ्रिज के पानी वानी निकाल के लेके आ तो। वैसे दादा, घर बड़ा बढ़िया दिखाता है। और का? टेक्नोलॉजिया। इतना बड़ा घर तो आ दादा। और का यार? वैसे का का है एमा? एमा बहुत चीज आ, फ्रिज आ, कूलर आ, पंखा, वॉशिंग मशीन आ, एसी आ, और फर्राटो बा। और का कहते ना, एमा फर्श आ, सील आ, लोढ़ा, गैस चूल्हा आ। अरे बस करा, वैसे करा था का तू? हाँ, बिजनेसमैन आदमी है। बिजनेसो के साथ करा था? अरे भैया, हमारे लगे केथक बिजनेस नहीं ना, हमारे लगे थार आ, बुलेट आ, और ओके पेट्रोल पंप के यारी लखा यारी, पेट्रोल पंप आ, हाँ, और 15-20 की वो आ, दस्टेरा। अरे बाप रे! सुल्तानपुर से रायबरेली चलाता है। अबहिन कहाँ था दस्टेरो है? अबहिन? हाँ। अबहिन तो रायबरेली गया, मोरंग लादे है। रुका थोड़ के तो दादा इसे। बाबू पनिया। दे, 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 ले। हेलो, हाँ सर, हाँ, हाँ, मिल गया, हाँ, हाँ, 15 दस्टेरा है इनके, रायबरेली गया, वहीं पकड़ के सीज कर दिया सारी, थार, बुलेट सब यहाँ है। हाँ, हाँ, अब बता, का करे, हम तो यहीं बैठा ही। चला ठीक है, बताओ तो रुका साहेब। अरे भैया, के आया हो तू? हम फाइनेंस कंपनी से हई, बतावा, 30-30, 40-40 लाख रुपया महीना कमात आ तू, और भोसड़ी वाले ता किस्त भरे में गांड फाटत है। अबे साले। अरे भैया, हम सब झूठ कहत रहे, हमरे लगे कुछ ना, ना, खानदानी से गरीब है। इनको गड़िया दिखा दिया ना, ये हमरे पड़ोसी प्रधान के गड़िया आटे भैया, ये प्रधान के घर आटे। ये प्रधान के घर आटे? और का, हमरे गाँव ना। तोहार घर कौन आटे के? अरे भैया, चला दिखाई, हमरे तो बहुत खानदानी गरीब है एकदम। बस आए बाबा, दिखावत है। ये आई है, ये है हमारा घर, दिखा। तो घर आटे? हाँ साहब, ये हमारा घर है। सही सही बताया आपकी एकदम। एकदम सही बताओ तही। अबहीं देखा था, ये पन्नी छवाए है, एक टिका का तो मड़ई ना बनवाए पावत है हम, इतना गरीब है। चला ना काटे रहा है। हेलो, हाँ बाबू, अरे ये सब साले एकदम गरीब हैं, कंगाल हैं, फटी चड्ढी पहने हैं इनके लौंडवा। हाँ, का बोले, खानदानी भिखारी लागत है। छानिक पल्ली या पल्लियों में पल्ली लगाए हैं इनका। का कहा था? हाँ, हाँ, हियाँ ना करे क्या, बिल्कुल कत्तई ना करे क्या हियाँ। पता ना कन कहाँ फटी चरे हैं सब भिखारी साले। हाँ, आवा दे बाबू, घर ही ना आवा दे। अरे भैया, तू कह रहे हैं? अरे, वो कुछ ना, वो शादी करे के रहन ना घर में। अरे, सही यार, तोरे के गरीबन दिखाई के हमका ना, आप पूरी जिंदगी बर्बाद करी तो उसने। अरे भैया, हम तो कमाए लागे भैया यार, चलिए मेरे भाई। हटावा, गरीब, भैया। गरीब घरे में शादी करबे ना अरे, करब। कमाए लागे डेली जब भैया, कमाए भैया। लागे। का कमाई बताओ वो सब बात है भैया। तू आगा होगा, सब बाहर के कहा था, जरूरत पड़े तो। तोरे बेटी, हमार बहा दे दी। तोरे बहनी लाला सब पूरा ख्वाहिश पूरा कर भैया। वो पूरा कइ दे, पूरा कइ दे। पूरा कइ दे? अरे भैया, वो सब वही दे यार। अरे साले, तोरे इतना गरीब है, पहले खुद के ख्वाहिश पूरी कइला, तो हमरे बहिने का ख्वाहिश पूरा कर पा? हमारे बेटौना के दिल न तोड़ा। दिल हो चाहे तू ना कर। अच्छा, मान ला हम बियाह कर देबे, बरतिया में होगा कि साइकिल से होगा कि गदहा की सुअर से? ना, वो हेलीकॉप्टर बुक कर ले ना। वो दुकान के चड्डी फटी पड़ी, हेलीकॉप्टर बुक करी। भैया, ऐसा क्यों करा? हट, बेकार बियाह ना। ए! बाबू। अरे बेटा, टेंशन ना ले। ए बाबू। ए, कबो ना कबो तार सदिया जरूर होई। ए, बहुत भिखारी जम गया, बड़े भिखारी। अरे यार, का करी, खानदानी भिखारी रहोगे तो ताए दादे भिखारी नहीं, हम ना रहबे। चला, देखी कहाँ का बनावा जाए, तो आज के तक जुगाड़ करा जाए। मछली भूसी काटे लगे साहब।